सही देखी, मिल ले हमसे। रे। भैया नमस्कार। भैया राम राम। और बतावा हाल चाल? ठीक है। ठीक है। ए, हटा हो उधर। हाँ, यहीं खड़ी करत ही रहो। और हाल चाल ठीक हो? हाँ, ठीक बा। कहाँ? ये बतावा भैया, बैठा। बैठ। बैठे। हमार लइकवा कहाँ गया? कौनो बात ना, ऐसे ही हम तई जात रहे राजेपुर। हाँ। तब फिर बल्कि मिल गया, तो हमके मिलने चली। हाँ, ठीक कइला भैया। ई बतावा भैया, जवन है, तोसे हम एक बात कहले रहली, याद है? कवन बात कहले रहला? अरे, हमार लइका दू ठे हवन, सियान सियान होइ गए ना, तो अच्छा, हाँ, हाँ, हाँ। उ तो बात हम एक जगह चलाइले रहे तोहर बात। लेकिन फिर बिचवा में हम फंस के खे कामे में भुला गेल रहे। ठीक है, कौनो बात विचार बनौले हुआ तो बतावा। हाँ, एक जगह बतियले, उनसे फिर से बतियावे पड़ी। बतियौले हुआ? हाँ, एक जगह बतियाए है, फिर से बतियावे पड़ी। अच्छा, अच्छा, बतिया ले तनी। और का करत है इस समय कुल तोहार लड़कवा दोनों? लड़कवा एक है बाहर है बच्ची, एक अंदर हल वहाँ जौन हो, हमार छोटका जौन हो, बाहर रहला, बड़का इहे घर में है, इस समय का करे, जानते हैं यार। बाहरे का कराला उ? बाहरे मतलब शहर में रहला। देखा, बचाए के रखा है, इसमें बहुत अच्छा ट्रेंड चलल हो रसियन वाला। है ना? हाँ, उल्टा पुल्टा हो जाई मामला। रसियन इसमें ढेर चलत हो। रसियन रस पिए वाला? नाही, तू ना समझबे। हाँ। आजकल का ट्रेंडिंग है, ई देखा, समझ गए। अरे बच्ची, समझ गए थे? का रसियन का होला बच्ची? चला, उ सब बात छोड़ा, रसियन। और बतावा, तब हाल चाल ठीक हो ना? हाँ, ठीक है। तब बतावा, कौने गाँव देखले हुए? मंगारी। मंगारी? हाँ। अच्छा, ठीक है। तब कुछ बात विचार आगे हो तब? हाँ, बात विचार होई। देखा, अबहीं इतना, अबहीं हम तो जात हई राजेपुर, तोहके फोन करब, ठीक? अब का करते, चलते उनसे डायरेक्ट बतिया लेब। हाँ। तोहके फोन करब, बोलाई तोहके, सीधा अपने लड़का के लेके चली आया, सीधा देखे। ठीक है, लड़की ठीक है, देखे। चला हम ठीक है ना? ठीक। भाई, कोनो आगे चिंता उंता मत करिए ज्यादा। कोनो भैया, जैसे कोनो दिक्कत उक्कत ना रहे ना? कोनो दिक्कत ना रहे। ठीक ठाक हो ना? एकदम ठीक ठाक हो। खाली तुमके समझा देख के जाके तय करे को। ठीक। ठीक है ना? ठीक, ठीक। चला ठीक, भैया, चला, बहुत चला, बहुत धन्यवाद। चला, चला, चला भैया, ठीक, हाँ, ठीक। चली, तब इनकर बात विचार चलाई, ओकरे बाद कौनो होई बात। अरे, चल थिला भैया तब ना। ठीक है, चला। ठीक, हाँ। चल रे। तनी देखी हमार चल, कहाँ गए, बैठ गेले? चल। अरे, कहाँ है ये बच्ची? बच्ची रे, कहाँ गए? अरे यार, यार आओ, यार आओ। अरे बच्ची, कहाँ है रे? का बताई आजकल एकदम। अरे सारे बढ़िया का चिल्लाते हैं, आओ यार। अरे का बाबू? का बोलो? खाली से घूमबा करबा? का वहाँ भी तो हम कुछ सोचले हिला। का सोचबा तू बुढ़ौती में, का सोचबा? झंडा हुआ। अरे का सोचबा? ना, पहले बात हमार। एक ठे हमार संगी है, उ ना अगुवाई बहुत बढ़िया करे। उनसे हम बतियौले हिला, जानला? करे हिला कि भैया तो हमरे बेटवा के देखे लड़के उड़के बतौता नहीं। हाँ? हाँ। और का? तब तो ठीक है। और? अब देखा फोन वोन करिए, उन काले ना फोन वोन करब, हाँ, तोरे। फोन वोन उ ना करिए, अब तू करा। हम ही करी, अब अच्छा देखिए, आओ। बैठा पहले, बैठ के फोन करा फट से। आओ देखी, फोन करिए उनके। करा जल्दी। खोला जल्दी। खोलिए, लगाई फोनवा। हाँ। और कर ले। अरे बाबू, पासपोर्ट और लगा के रखत हुआ का हो? और का ससुर, तू जान जीबा तब हम का करब, बतावा। बहुत सही, हम देख के लेबै के लिए। और कर ले, लगाई फोनवा। हाँ, यही में से लगावा। ठीक है, लगावा। हेलो, हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। अरे, ई कहत रहे हम अपन लड़कवा के कुछ लड़की बताओ, का लेला ना हमरे। केदा भेजे जल्दी, बस। अच्छा, फोटोया भेजला ना, तो काले फोटोया भेजला। अच्छा, अच्छा, ठीक, ठीक, भेज दे भैया, तनी जल्दी भेजा तनी। ठीक है, ठीक है। ठीक है भैया, ठीक है। ठीक है भैया, जय राम, जय राम। बच्चे भाई फोटो भेजेंगे। आया ना बढ़िया का हो? आई। हाँ, हाँ, हेलो। हाँ भैया, नमस्कार, नमस्कार। फोटैया? अरे भेज देले ही, तू देखा तो सही। हाँ, हाँ। अरे नहीं, चेक करा, चेक करा, भेज देले ही। हाँ, ठीक, ठीक है भैया, ठीक। हाँ? आया, देखा बाबू, जल्दी आया, आया। रुक, देखिए, आए हैं। अरे, आइ गए बच्ची, फुरिया आइ गए, आइ गए। देख यार, जाइए, हाँ। अरे बाबू। हमें तो बाबू हाँ बोल रहा है। हाँ बोल दी? हाँ। ठीक है, रुका, हम फोन लगा दी। फोन लगा के कह दी हम कि भैया हम आवत ले लड़की देखे, तब चलन जाए। का एकदम माल बड़ी मस्त है। का? अरे ससुर जवन है, तनी सुख सुख बोला करा तू। का? हमेशा सिंगल पर बतियावा रहता है सारे हमारे सामने। पुरनके बात, पुरनके वाले स्टाइल में चल गईला। नए जमाने में आवा, 2023 में आवा, 24 चढ़े वाला, 23 में आवा। तो तू माल कैले हुआ, माल लेबा? कौन माल? ओकरे अगवा पिछवा जौन उ बोरिवा में भरल है, उ वाली मलिया का थी। रुकल ना, हम फोन लगा दी उनके भैया के। कहते, "भैया, हम आवत लड़की देखा है," तब देखी। लगा दी फोनवा? हाँ, लगावा। रुकल ना। कहता, "हमरे तरफ से एकदम हाँ, हमरे का, हमरे पूरा परिवार की तरफ से हाँ।" हेलो, हाँ भैया, ई कहा थे ना? हाँ, होई गल, होई गल। हमरे घरे मतलब पूरा परिवार की तरफ से हाँ होई गल, लड़की जम गए, सबके पसंद होई गल भैया। ठीक है भैया, तो हम कहा थे लड़कियाँ देखे आवा का, नहीं तो हमने आवा, ठीक है। हाँ, ठीक बा, ठीक है, ठीक है, रखा थे भैया, जय राम, जय राम। ठीक है भैया, चलो, ठीक। चला सब। चले जाए हमने। ई दा, ये हमें दा, तू का अरे करबा? दे, हम मौलिया साहब ने पहले फोन आई था, रास्ते में हम कैसे हम दूसरा रखे थे बाद में, नहीं। अच्छा ससुर, पहले फोटो आ गया तो देख लेला, तो तुरंत मेहरारू तो मोबाइल छीन लेते हैं। अच्छा, नंबर वंबर दे बा? हाँ, चल, नंबर वहीं ले ले, दे सारे पहले मौलिया दे हमें। ओकरे बहिनिया के दवा दिया। अरे नंबर सारे, ये दे नंबर पहले हमारे पास कहाँ? चला, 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 जल्दी लेट होता हो। साइकिलिया कहाँ रख ले? साइकिलिया कहाँ रख देली हो? कौनो चुरा लेगी ना का? साइकिलिया वो घरे रख ले का? जो लेके घरे साइकिल वहाँ जाता, जो लेके आओ घरे से पहले साइकिल सारे ना जा, लेके आओ, लेकिन जो यार हम तैयार हो ले, आवाज लेते जो। साइकिल जा, चल, तू जा, लेके आओ जल्दी से। हम तैयार हो गए हैं, तब तैयार हो। चलिए। अरे पप्पा रे, बतावा, साइकिलिया इतना दूर, 2 महीना ना छुअलिए, कुल जाम कर देना। आ गेले बच्ची? हाँ। चला। चला, चले हमने तब जाओ ना। अरे। का हो? कहाँ गिरा? 2 किलो खैले हुआ, आराम से चला। गिरा मत, चलाओ सही से। किधरिया घरवा? इधर बतौले ना, अगुआ जन हुआ भैया ना, हमसे करा इधर, वहाँ बावतपुर मंगारी का लेंगे। मंगरिया में? हाँ, इतना निचके हम बियाह न करब। अरे चल सारे, पहले चल। लेकिन लड़किया ठीक है करब। हाँ चल, लड़की ससुर जमे तब का, चला। चल। चल ले। चलत हई। चल। चल। हाँ, चलत ही, बस, बस। हाँ। ए बाची। अरे, ये रहा, ओकर घर वाला हाल हो, अगुआ कहले ना कि यही मंगारी आया, चमनिया पे तो फोन करे हमके। तब फोन ना केले जाए। जा फोनवा कर दी, देखी, पूछ ली घरवा केर पड़ी। कह दे फोनवा कर दी। जा, जा। चल, फिर आई। चल बच्ची, यही गौवा में आ ले, हमने जाना। यही गौवा में इनके कहले हमसे जो हम बताए दे, यही घूम जा, ये रास्ता है, ये। हाँ, ये घूम, घूम, घूम। घूम। घूम नहीं करे। घूम, चल ले। इतनिया कुछ भौजी बड़ा बढ़िया। अरे चल, सारे छिनरपन हमेशा जहाँ होला चाहे छिनरपन करी। बड़ी जान पड़त है, कितना दिन ना चले लिए तो वही। भैया इनका हो? ये है, ये घर वाला। ये घर वाला? देख, भैंस रखले हैं, कालन भैंस रखले हैं। उतार, उतार, उतार। अरे। अरे, आई कि ना का? जो, जो पानी लेके, पानी लेके, पानी लेके रे, दोनों मिला, जो, जो पानी लेके। हाँ। कुल गरीबे रहना का, टेंशन नहीं लेता। आई ना भैया। अरे, ये पगला लग गया। बैठा, बैठा। भैया, जय राम। जय राम भैया। जय राम। अरे, का बतावा यही। कहो भैया। बैठा भैया, भैया। अरे बैठा, कटी हुआ बैठा। अब बैठा हो, तू बैठा। Oh, no, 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 no. भैया, अरे, अरे। अरे ससुर सही बैठा तो नहीं। ये है तो हाथ ससुर है। हाँ, हाँ, तो इज्जत से। तो भैया। हाँ। हाँ भैया, और बोल, आगे बोल। बड़ी रास्ता में कोनो बड़ी आराम से आओगे भैया, बड़ी आराम से आओगे। एकदम जैसे काहे झूठ बोलत हुआ? का होती? काहे झूठ बोलत हुआ? का भाई बता? का झूठ बोलत कुल गिराए परा रे तू। नहीं, बस एकदम रास्ता बढ़िया है। हाँ, ठीक है। घर दुआर एकदम देखा तो पूरा सबकर बढ़िया बा एकदम। अच्छा, ई साइकिलिया जौन हो, ई कहाँ तोहरे बियाहे मिलल रहल कि खरीदले रहल? ना, बियाहे मिलल रही। बियाहे मिलल। हाँ, बियाहे मिलल रही। अच्छा, बहुत एके भूसा में रखे रहे ऐसे। बहुत पुराना चीज के ताक के रखा है, मने, कि अपने बियाहे तो। भूसा में रखे लेके। ठीक है। ए बाबू, का गंदी गंदी बात करत है? का, का? देखा, गंदी बात का करे? हम का भैया, का कहत हो? हम कहे, तू सोन बहुत पुरनिया मनई, पुराने जमाने ख्याल करे वाला लोग है। और का, ये भूसा में रखे के ताई एकदम एक पन्नी चढ़ाई के भूसा रख दे रहे। ये बताओ भैया, लड़किया ना हो का? लड़किया ऐसा का है कि अचानक से सब जने आए गिला। हाँ, हाँ। बात विचार पहले इनसे कहे, लेकिन का कि वो कॉलेज गए। अच्छा, अच्छा, अच्छा। तो कहो भैया, हाँ, लेकिन अब क्या आवा बात विचार होए, तब तक बात विचार, तब तक घर दुआर देखा ले, कुल चीज होई, तब तक लड़की आई होई बात विचार। हाँ, भैंसिया बड़ी नीक लगती है। चल जा रे भाई, देखा ले। दहेजवा में भैंसिया ले लेवल जाए। हाँ? सुन ली, सुन ली, बैठ। हाँ, मांगा। बड़की भैया, हाँ? कुछ नहीं, इसे कहा थी। हाँ। भैंस रखने लड़किया कर्तव्य होई, खूब मेहनती अरे, होई। पूरा एकदम खेते कियारी से घर द्वार पूरा एकदम टेंशन ना रहत करे के। ठीक। इनके तनको कपारे पे टेंशन नहीं पड़त। ठीक। ये बताओ, पानी लेके आओ, पानी लेके आओ, पानी लेके आओ। फटाक से नली पे से लेके आओ पानी। को भैया? हाँ। तब भैंसिया जौन हो, और ह कतो रखले? इहे, इहे, इहे। भैंसिया बड़ी मुतनी है हो। का करबा जौन हो, ये भैंसिया इनकर मुतनी फुतनी कुछ हो, सही है, लेकिन ठीक हो, कर्तव्य है लड़किया जौन हो। ले गिलास रे, चल चला। चल चला, चल चला, ले चल चला रे, चल चला, चल चला, ले चला, ले चलावत। चल। अरे भैया, हमार लड़की करतबी है। हाँ, पानी पहले, पहले पानी पी ले। ए, हम पानी ना पीते। ला, तू पिया। रखा भैया, रखा पिए, रखा भैया। पहले पानी इनका दे दा, पिया। रखा पिए, फिर रख दा, पिए। रखा, पी ले, रखा पिए। हम ना पिए। आज मुहूर्त ना, आज मुहूर्त चला, चला, बाद में चला, चला। चला, बाद में जाए। चला, हाँ भाई। कहो भैया। हाँ। अब तो हमने का एक रिश्ता बने जाता हमने का, हाँ, हाँ, रिश्ता तो बनबे करी भाई। जानत है ना? हाँ। तो तोहार लड़किया कितना तक पढ़े बाटे? अरे, वो कुल ले दे साफ है। कुल करतबी है। बाबू। हाँ। ई तो लेहे देहे साफ हिय। तो लड़की पसंद है ना? पसंद रही, का करी, जब लिहे दिहे साफ रही। अरे, उससे ना मतलब है। वो समझत ना है आप। का? लिए दिए ना, ई तई बोल ना पावत है ना, कथन एमए बीए पूरा पास हो। पास है। अच्छा, तब ठीक है। ठीक। लिए दिए वाली भैया तब हाँ, नहीं, लिए दिए ना। भैया। ये भैया। हाँ। और कहा थे हम? हाँ। जैसे तोहार लड़किया हाँ। कुल कैले वाला? हाँ, कुल कैले भाई। खेती की कुल कैले? कुल नाद को खाना पीना, हर चीज को। अच्छा। हाँ, तो अरे तो तोहरा कान बुरे हमेशा खाली है। अरे बाबू। और कच्चे तो गड़िया ही है ना, सही हो जाए। अरे, कुल जाना पर, जांच पड़ताल कुल करब जरूर। तो ये भैया, हाँ। का लड़किया कहाँ है इस समय भाई? इसमें ना भाई, मैं पढ़ाई गई था, पढ़ के आई। तो अब तो चला, ऐसा ना, वैसे हम अब वहीं जानो, घर दिखा ले तो यार। हाँ, घर द्वार देख ले, देखा था ना, हाँ, घर द्वार देख ले। घर द्वार तो यार ठीक ठाक बा। ये सामने है भाई साहब। कुकुरो जी उले हुए। हाँ, अरे कुकुर है। ये हमारे घर का कमीना कुकुर है? नहीं, कमीना ना, शेर है। शेर है? ठीक। तो चला भैया, जौन हो। देखा, रात बिरात बच के आया जाए। अच्छा, रात बिरात का कराई हमने भैया, जौन हाँ। देखा, पता नहीं पीछे भागा। देखा, भागा था वो, तो ज्यादा भागा, तो भागा था। बियाह हुआ, कैले हुआ? नहीं। चल सारे, जो बियाह होला रे। तो भाई लगता है। तब वो ये भैया, क्या? बात सुना हमार। हाँ। कहिया बतावा, तो कहिया आवे लड़की देखा आवे हमने। ये बात। बतावा, कौने दिन के आवे, दिन बाद है। काल तो अतवार है ये, हाँ। सब खालिए रही। हाँ। काल बुला ले। काल, हाँ। हाँ भैया, ठीक ना? हाँ। कहत ला ना? हाँ, हाँ। 32 तारीख के चलिए। हाँ? 32 तारीख के? अरे भाई। ये कौन कैलेंडर में 32 तारीख? 32 तारीख। 32 तारीख के। हाँ, 32 तारीख हाँ, के 32 तारीख। 32 तारीख के। देख, कौन कैलेंडर में 32 तारीख लिखा रहा, देख। कौन दिन पड़ा था 32 तारीख? तब और कुछ लेन देन का बात हुई हाँ, थी? हाँ बाबू, सुन, बताएं? यह हमें लगा था जनवरी में शायद है 32 तारीख। जनवरी में? नहीं, नहीं, फरवरी है, फरवरी, फरवरी चला था। फरवरी 32। हाँ, फरवरी में 32। हाँ। भैया, नहीं भैया, ऐसा कोनो मांग जात, कोनो डिमांड ना है। अरे भाई, जो मांग जात हो तो पहले बता दे। हाँ, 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 हम बता दे, बाबू, हम बता दे। देखा, हाँ। हमरे कुछ हव नहीं। हाँ। और हम, देखा, मंगबो ना करब। अच्छा। देखा, हमरे घर में फ्रिज ना, तोरे लेके गए, गर्मी में पानी वानी पिए बदे चाहिए ना। हाँ, हाँ, कुल ठंडा पानी पिए बदे चाहिए तो तू दे सकेला। हाँ, हम तो भाई लड़की के बाप भाई देबे। लड़का बहुत संस्कारी लगा। अब वो लड़कवा संस्कारी है। और हाँ, देखा, और पहले हैया साइकिल जो ना, हाँ। अब साइकिल पे देखा बैठी है, हाँ। तो ठीक है। अब फिर जान तू धसी फसी, तो जनता हुआ, नहीं अरे तो नहीं यार, वो ले आए गाड़ी बुलेट, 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 बुलेट लेके आए हैं। चार चक्का दे दे बस, शायद बैठा चार चक्का दे दे, ले, अच्छा, चला, चार चक्का वो ए दे दे। भैया, नहीं, लड़का बड़े बच्चा सुन ले, सुन ले, फरियाद है, तब बोला यार। और फिर ना, हाँ। और सोचे थे, या तो नहीं तो घोड़ा दे दे का। नहीं, गदहा दे दे का आखिर। हाँ, नहीं तो गदहा ले ले, घोड़ा हाँ, ले। घोड़ा का करबे? गदहा हो दे दे। हाँ, ठीक, वो सही, वो सही, ले ले, वो जो ना। सामान ढो। हाँ, सामान ढो तो का। बढ़िया बात, एकदम बढ़िया। जौन अथुआ दइहें, गड़िया उड़िया दइहें, जौन। हाँ। गदहा ढोई जाई। चार चक्कवा का गदहा फेंकी दी बा। और का, वही जाई। हम गदहा फलाना। तब वो चार चक्का है ना? कहो भैया, वो चार चक्का है? चार गोड़। चार गोड़। चार चक्का होगा। चार चक्का हो गया। हम चार गिलर। चार गिलर, वाह, चार गिलर। अच्छा, ये बताओ भैया, पहले हमके, देखा, हमारे लड़का जन काहे से मांग जा, इतना हो, इतना कुछ हो, लेकिन हम बताओ ना, सुना। हाँ। हमरे हिसाब से, जैसे हम जानते हैं, हमरे घरे देख ले, तू हमारे घर दुआर देख ले, जाके। हाँ। चला, कहो गो भैया, हमार घर दुआर। तोहार हम कुल देख ले। देख ले है। हम कुल जान ले। तू देख ले घर दुआर, हाँ। नहीं, हम लोग के देखैला है कि नहीं, अपना मन के देख। नहीं, मन के बात, तो हमको खुद लेके चला ए भैया, सुना पहले हमार बतिया। अभी बतावा, हम जौन हो, हमारे घर कुछ मांग जात, हमार कुछ मांग जात नहीं, जानले? खाली हमें जानते हैं, 5 लाख रुपया देवा दे। और कुछ मांग जात ना हो। अच्छा। खाली 5 लाख रुपया देवा दे हमके। और हमके एक अपाची गाड़ी देवा दे। और कुछ मांग जात नहीं। अब तो हम अपाची नहीं। सुना बजा, अरे बच्ची सुन, तू तो कुछ ना गाड़ी। बस, तारे पंचर नहीं रे, फॉर्च्यूनर होला। अच्छा, उहे वाली गाड़ी ले। आ, ससुर तोरे बोलऊ ना, वो गाड़ी चाप दे गोज के ना। हम उहे वाली गाड़ी अब दे। अरे और बतिया सुना भैया। हाँ, बोला। और एक फॉर्च्यूनर गाड़ी बत्ती का तुम्हारे दे दे। हाँ, बोली। कुछ मांग जात ना। और सुना हम देखा, संस्कारी यही, वही से हम ज्यादा मांग देखा भैया, इतना मांग जात करबा तो हम कर दो भाई। अरे भैया, देखा, इन बतावा यार। हम तो शादी करबे नहीं करे। मांग जात कुछ ना यार। इतना भिखारी बने मांगा ना जा, जवन देबा, अपने बिटिया बदे दी। के के देबा? हमें देबा? हम तो लाद के ले जाब नहीं। नहीं। देबा अपने बिटिया बेटवा के। हाँ? बहुत ज्यादा डिमांड है। हाँ, बहुत अरे, ज्यादा मांगा। कुछ मांग जात ना यार हमार। चला, अच्छा, कोनो बात और एक नहीं। बड़की एलसीडी दे दे बस, और कुछ मांग जात। चला। हम ताकि लड़किया से कतो बाहरे जाई वो घूमे। ले ले, जब कुल देवा तो वो देवाई। वो देवाई, चला, ठीक है ना? वो देवाई। हाँ। चला, ठीक है। चल, ठीक है। ठीक है भैया, तो पानी पी ले बच्चे, पानी पी ले, पानी पी ले। चल, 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 कई बेरी तोके हम कहली। हम पी ली यार, जानते बच्चे, हम दूर को हाँ, तू पी ले। वहाँ जा तू, अब बियाह होई तो वहाँ, तो आज मुहूर्त सही ना, पंडित के ना कर ला। ठीक, ठीक, हम पी ले। तू कहाँ नहीं, बस नाराज हो जाए ना, समधी भैया हमार। अरे, परिवार लड़के मत ना पिया। समधी घर के पानी नहीं पिए। नहीं। ठीक है भैया, चलो। चला, ठीक है भैया। चला। 32 तारीख का आया, फोन 32 तारीख। ठीक, हाँ। ठीक, फोन करें। ठीक भैया, चलो। चला। चला, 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 चला। चला भैया, राम राम। ठीक है। चला भैया, राम राम। चला, चला। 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 ये, कहा कि देवा दिए ना, बड़ी मार। अरे चल सारे, बढ़िया का बतियावत है रे। साइकिल घुमा जल्दी, हाँ। चल, चल। चला, लेके चलो, तू घुमा ले। अरे, ये कैसे उड़ावे चाहती, मैं नहीं बना दे। ये हमारे चाहिए। रुक, अच्छा, बैठो, चलिए। अरे, कागज बजा ला भाई। बैठा, बैठा, पहले तो बैठ, इसका का, बैठिए। पटक दी है कत्तो। बैठा। अरे। नहीं, आराम से जा। आराम से जा भाई। भैया, सुन तनी। हाँ, उतरो। अब बैठा, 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 बैठा। अब काम अब जा, आराम से जा। आराम से चल जा। चलो भैया, मैं चला। ठीक है, ठीक है, चलो भैया, चला, जा रहा। ठीक है, ठीक, जय राम। जय राम भैया। जय राम। हाँ, तो बोला मारब। अरे चल सारे, दे हैं कुल।